बड़की जिज्जी नमस्ते। नमस्ते ललका बहिनी, नमस्ते। और बताओ, का हाल चाल है ललका बहिनी? हे जिज्जी, सब बढ़िया है। यह का बोलत है, चौका उका लगाए के बर्तन तन माज के इहे अबहिने फ्री भयन हमार जिज्जी, तो कहन लाओ चली देखी का करत ही बड़की जिज्जी। अरे हमार बहिनी, काउ करी थे, काउ इहे बैठी रहन। आज तो हमार बहिनी गैस इतना बनाए है, इतना बनाए है ना कि काउ कही। राम दे, सुबहिया इतना उल्टी भय हमार बहिनी के काउ बताई। एक जने डॉक्टर रहे दादा, आए सुई लगाए, अब काउ बताई, उनके नउवो नाई जानी थे, नाई तो बताइत। काहे, का भय जिज्जी? अरे हमार बहिनी, काउ कही, सुई लगाइन दादा, ई हथवा हमार उठतै नाई है, बावा वाला। और बहिनी दुई दाई कोचिन आपन वही महिया, और दवाइया न पास हुए बहिनी, और मारे खूनै खून, मारे खूनै खून होइ गए। त मने दूसर के हथवा में लगाइन बहिनी, तब जाई के ई चढ़ा जान लियो दवाइया। और ये हमार बहिनी थोर बहुत आरामवा है, तब यह घर में से निकरन, कहन लाओ बहरवा देखी। तहुलिक तू आई गई ललका बहिनी, जब आई जाती हुई तो का बोलत है, हमार दुई ठू रोटी सिया के देती हो, थोड़े तरकारी बनाए देती हो। अरे हमार जिज्जी, बताए होती हो दादा, बड़े जने नाई है का, कहाँ गए हुए? अरे हमार बहिनी, बड़े जने तहार होते तब तो कौनो बतिये नाई रहा दादा। गए बाटे बहिन हिया हमरे, का बोलत है, कुछ ऐसे काम रहा तो बहिन हमरे कही कि बहिनी चली आओ जिज्जी, तो हम कहेन दादा हम नाई आए पाए, दोनों जने घरा छोड़ब उचित नाई है। तो कहिन अच्छा तब जीजे के भेज दियो। तब उहे गए है तहार बड़कनू, कलिया सुबहिये गए है, अबहीं तक नाई देखाए परे बहिनी। और घर का जान लियो कि ई दुर्दशा है। तो झिनकू सुबेरे उठे है, चाय पानी बनाए है, ओकरे बाद कुछ हमार बच्चा खाबो नाई किहिन, स्कूल चला गए। अरे जाओ हमारे जिज्जी, तनिको भर अगर जो वनही झिनकुए भैया से सनेसा भेजाए होती हमारे जिज्जी, तब आई तो हम चौका बर्तन दई के रोटी और भात और सब्जी जवन कहती हमारे जिज्जी, तवन हम बनाई दीत हमारे जिज्जी। सेउवो बर्दाश्त तहार करी दादा हो। देखो, यह का बोलत है, दिन पर हम ना कामे आइब हमारी जिज्जी, तो कौने दिन पर भला कामे आइब? अरे हमार बहिनी, काव कही, मुड़वा उड़वा तो जैसा फाटा जाए। एक जने रहे, तबे वनही सुइया लगवाए रहे दादा, वनहू कम नाई है कौनो, जो तनिक भर हुआ था ई झिनकू बप्पा तो तुरंतै डॉक्टर बोलाई के सुई फार लगवावे लागत है। हम कहत रहे सुइया नाई लगवाइब, लेकिन नाई माने हमार बहिनी। जवन दुर्दशा है, जवन दुर्दशा है कि अब हमार हाथ नाई उठत है। लागत है बहिनी एका सेंका वेंका परी, तब वही लागे जाए ठीक आई। नाही, नाही जिज्जी, वका सेंक पाए तो सेंक दियो हमारे जिज्जी, और नाही तो का बोलत है हमरे हियाँ आयो, नाही हम तोहरे हियाँ आइबी, तो पानी गरमाई के सेंक देब हमारे जिज्जी। वहाँ लापरवाही तनिको भर किहू ना हमारे जिज्जी, नाही तो जनतिउ नाही, हाथे चीज पाते होई जाते तनिक घरी महिया। हियाँ देखो नीक सूख दादा, दिया दसा हाथ गोड़, और तनिक घरी महिया काहू से काव होई जात है हमारे जिज्जी। नाही तो दादा, केहू हइयो नाही है, का करबो, रोज रोज किया बनाए के देई हमार जिज्जी, तो ओका थोरे कहिया ध्यान दई के और सेंक सांक लिहो। अब बहिनी, जवन बीतत है तवन बीतते है, लेकिन ई कुल छोड़ो, एक ठो तुमसे बात पूछबे रहन बहिनी। अरे हमारे जिज्जी, कवन बात हुए दादा, पूछो हमारे जिज्जी। अच्छा, ई बताओ ललका बहिनी, दखिनहा से काहे तना टेढ़ बोलत ही हो? कौनो बातचीत है का? देखो जिज्जी, हम्मे चाहे जवन जे कह दिया, एक दाई बर्दाश्त कर लेब हमारे जिज्जी, लेकिन जो केहू बूढ़ी बूढ़ा कह दिया था, तो हमरे नाई बर्दाश्त हो जिज्जी, हमें बहुत खराब लागत है। आखिर हमरे बुलबुल का पापा का महतारी बाप हुए, तो हमारा तो महतारी बाप हुए कि नाई हमारे जिज्जी? नाई, नाई बहिनी, उ तो हुअबे करे हो। का बोलत है, अपने उ माई बाप ले जान लियो, बड़िका है सास ससुर। ठीक है, एक माई बाप जन्म देथे, से पाल के बड़ा कीन, तो एक माई बाप जान लियो कि आजादी देत बाटे, धन दौलत देत है, अपन सारा प्यार दुलार आशीर्वाद देत है हमार बहिनी। तो काहे नाई, दोनों जने महान है हमार दादा। अरे हमारे जिज्जी, अब के तो बात ही छोड़ो, ठीक है, हम नई नई आए हैं हमारे जिज्जी, और नरदाहे के मेहरारू के जनते ही हो, फुहर पातर ही हुए, तो ऐसे बाती बात पे हमरे बूढ़ा का काई का कह दी हुए। और हमरे लाग गुस्सा हमारे जिज्जी, हम घूंघट उठाएन, हम कहने, पकड़ के तुहे ऐंठी दिए बोए लागे मरी जाबो। आज तारीख से हमरे सास ससुर का, हमरे घर के पलवारन के कौनो बात कहो ना, नहीं तो भाई हमसे खराब के होई नहीं। कैसे तहार मुंह परा, कैसे तोहरे हिम्मत परा, कैसे तू कहू? और हम जान लियो पकड़ के तुहे चीर फाड़ के बहाई देब, एक बात तू जानी राखो। आज तारीख से कुछ कहो ना, तब से हमारे जिज्जी वो देखत ही, हमसे तो नाहीं बात करती, बहुत कम ही बोलत ही। नाही, नाही बहिनी, उ तो हइये है, काहे केहू कुछ कहे हो, सास ससुर कैसे जौने पाई तौने ते कहि देई, आपस में जवन भी हुए हमार बहिनी, लेकिन तिसरवा काहे कुछ कहि दिए हो? हाँ, हाँ, जिज्जी, हाँ। अब वो नई नवेली आए रहन, दुलहिन बहुरिया रहन, जानत ही कि चाहे जवन कहि दिया, बोलबे न करिहैं ये। लेकिन ई नाई जानत रही कि नई नवेली भले रहन ही, अपने यही खाली नई नवेली रहन। अपने नैहरवा तो हमें सब जानते हैं हमरे जिज्जी। बहुत गुस्सा लाग, वही लागे से नरदायक मेहरारू कब्बो नाई कुछ कही। नाई तो फिर सुन कहन ना, दोबारा कहबो पकड़ झोंटा नोच डारब, एक बात जान लियो। मुड़न तोहरे एको बार न छोड़ब। अगर जो फिर तोरे मुँह से जबान कौनो निकरा तो। अरे ललका बहिनी, लेकिन देखे में तू बड़ी सीधी साधी लागत बाटी हो, लगत है नाई कि तू मने एतना एतना ऐसन ऐसन बोली जाबो बहिनी, लेकिन बहुत सीधी देखात हो। लेकिन दादा बीछी के आरा है, तुहू जानो। अरे हमार जिज्जी, हम एतना का, अपने अम्मा ही हमार जिज्जी, आधा टोला आधा गाँव का मेहरारू ये कलम, और आधे में हम अकेल हमार जिज्जी। अब केहू हमसे निपटी नाई पावत रहा कि केहू निपटी जाए झगड़ा लड़ाई में गारी गलौजा में। यहाँ एक बात तुहू जान लियो जिज्जी, कब्बो नाई है। हमरे अम्मा यहाँ कौनो बात हुए हमारी जिज्जी, हमरे लगे तुरंतै फोन हमारे अम्मा करत ही। अब हम जान लियो कि कर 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 वन्हे 15 दिन तक बोली थे, एक दिन बोलबो नाई करी थे। 15 दिन तक कम से कम बोलब हमारी जिज्जी। अब जान लियो यही बूढ़ी बूढ़ा ही नाई उतना बोली थे, हरदम बुलबुल का पापा डांटे समझाए रहा थी, नाई तो अपने टोलवा भरे के देखो हम काऊ कह डारी। काहे से हमरे टोलवा में काहे जनी हई हमार जिज्जी, हमार लड़िकवा, काहे के नाई चाहे जिज्जी बताई थे। हमार लड़िकवा लिया रहा मोबाइल, तो जानो वीडियो बनावत रहा है हमारे जिज्जी, कुल यूट्यूब पर डालत है हमारे जिज्जी, छोट छोट वीडियो बनाई के। हमरे टोला भरे के मेहरारू काव कहिए, "अरे दादा, फलाने के बेटउआ वीडियो बनावत है, वीडियो बनावत है।" हम जिज्जी एक दिन विधवानन टोला भरे मेहरारून का गरियायन कि जब जी अनपढ़ गंवार जाहिल जपाटी बाटी, कुछु नाई जानत बाटी, घरहिन तोरिया मोरिया की, ठीक है, माई बाप से, सास ससुर से लड़ी झगड़ी, और घरहिन कमानी और तो कुछ की ही नाई, तो ते का जाने? ठीक बाटे, हमार लड़के बनावत है, हम अपना हम कहे बाटी, हमार लड़के बनावत है, और केहू करेजा काहे फाटे? जौन अपने आप को जब बनी सब नीक बनत बाटी, तो अपने किनारे नीक रहे। बड़ी सबका थोबड़ा सलोने बाटे, हमार बेकार बाटे, जौन सबका थोबड़ा खींचे बिना हमार लड़के बौरान रहत है। बहुत बोलेन जिज्जी। नाही, नाही, ललका बहिनी, उ तो सही कहू दादा, जेकरे कुछु नाई आवत बहिनी दीदी, नौकरी चाकरी नाई किहे बाटी, पढ़े लिखे होशियार बाटी बहिनी, ते देखा तमाम रुपया पैसा अपन यही कुल से कमात ही, है कि नाई? गाय बजाए के, खाना पानी बनाए के देखाए के यहाँ कुल देखो, और जे नाई अपन कुछ किहे धरे ही, अनपढ़ गंवार बाटी, उतना समझदारी नाई है, ठीक है। और हे हमार बहिनी ललका, हमहू नाई उतना पढ़े लिखे बाटी, लेकिन का बोलत है, हम बहुत टोए टोए बोली थे, ऐसा सत्य नाई बोली थे। पहले ओका जानब कि बतिया बोले लायक है कि नाई, तब बोलब वही लागे। तो बहिनी ना पढ़े लिखे रहो तो और सोच सोच बोले के चाही कि नाई भाई बाप कहिया आओ, सास ससुर का मर्दे की इज्जत बेचत चलो, चाहे जौन पाओ वैसे अनसट्टे बोलत चलो। भला बताओ बहनवा, चार मनई का कहत होइहैं, ठीक है, बेकार है तो कहत होइहैं, बेइज्जती है तो करत होइहैं, तब ऐसन कुल नाई करे के चाही बहिनी। बहुत सोच समझ के कौनो बात केहू कहे, उ करे। जे एक दू जमाना महिया बहिनी देखो नाई सहूर है, नाई गुण है, खाली मर्दे के सहारे बैठी है, मर्दे के नोचत खाती बाटी, ठीक है, और कौनो काम धंधा तो है नाई। अरे हे हमारे जिज्जी, बहुत जनी तो देखो देखावत ही कि मर्दे का डांटे है, हड़काए है, बोले है, सास ससुर के दबाए है, और अपने मन से कुछ नाई करे देते, और का बोलते देवरानी जेठानी ही वन्ना हड़काए है, और काम उनसे लेत बाटे, खाली अपना बैठ के तसला तसला उड़ित बाटे, कौनो काम धंधा तो है नाई। ठीक बाटे, तो उनके बड़ी बतकही आवत है। हे हमारे जिज्जी, ऐसन सब नाई करती जेकरे भरा जरा रहे। ई तो वनहनई करत ही जेकरे केहू न रहे, आगे नाथ न पीछे पगहा, ते ज्यादे कलेक्टराइन बनत ही जानियो। और जेकरे दादा सब केहू रहत है ते उनके इज्जतिये मरा जात है कि लोग काव कहिहैं। लेकिन नाई बहिनी, हम यही देखी थे दादा। हाँ, हाँ, तब और का बहिनी, उ तो हइये हो ललका बहिनी, लेकिन चलो कुछ भाव भजन होई जाए हो, यह कुल नाई ठिकात है। अरे हमार जिज्जी, काहे ना सुनाइब हो, जवन कहो तवन सुनाई हमार जिज्जी। अरे हमार जिज्जी, हम तो पहलवे कहन लाओ गाई, लेकिन जिज्जी फिर सोचेन हम कहूँ गाना गाई और तू रुसिया ही जाओ जिज्जी, तब तबीयत खराब है तो नाई ठीक लागी। नाही, नाही ललका बहिनी, एक ठो हम्मे कौनो सावन का गाना सुनाई देती हूँ। अरे हमार जिज्जी, सवनवा बीत गए, भादव लाग गए हमार जिज्जी। लेकिन चलो सावन का कौनो गाना सुनाई थे हमार जिज्जी, सुन लियो। रिम झिम बरसे सावनवा सजनवा घरे ना अइले ननदी। रिम झिम बरसे सावनवा। बढ़िया है बहिनी, दादा आई जाए अपने परिवार महिया। सांवरी सुरतिया सनहिया जगावे, सांवरी सुरतिया सनहिया जगावे, मीठी मीठी बतिया उनके जिया तड़फावे, मीठी मीठी बतिया उनके जिया तड़फावे। काटी खाए घरवा आंगनवा सजन घर ना अइले ननदी। काटी खाए घरवा आंगनवा सजन घर ना अइले ननदी। रिम झिम बरसे सावनवा सजनवा घरे ना अइले ननदी, ना अइले ननदी, हाँ ना अइले ननदी। काटी खाए घरवा आंगनवा सजन घर ना अइले ननदी। रही रही तरसेला मनवा सजना घर ना अइले ननदी। रही रही तड़फेला मनवा सजना घर ना अइले ननदी। रिम झिम बरसे सावनवा सजना घरे ना अइले ननदी, ना अइले ननदी, हाँ ना अइले ननदी, ना अइले ननदी, हाँ ना अइले ननदी। रही रही तड़फेला मनवा सजनवा घरे ना अइले ननदी। अरे ललका बहिनी, तो बहुत बढ़िया गाना सुनायो, हम सुनही मगन होइ गएन, ध्यान मगन, कुछ बोलबे न किहन बीचे में। अरे हमार जिज्जी, कुल झलुआ अलुआ जब बैठा जात रहा, तब नीक नीक गाना जिज्जी याद आवे, अब कुल राम दे ध्यान से उतर गया हमार जिज्जी। नाही ललका बहिनी, जितना पुरान गाना है अगर ध्यान से उतर जाई, तब जान लिया वो लुप्त होइ जाई है जमाना में। यही से गायब बहुत जरूरी है बहिनी, ताकि आवे वाली पीढ़ी जाने वह गाना के। हाँ, हाँ, जिज्जी, उ तो हइये है। अच्छा हे जिज्जी, चली ना, बुढ़ऊ आए होइहैं खेते से, अबहीं खाना नाई दिहे ही हमारे जिज्जी। चली, दइ दी अइहैं तो हमहीं बोलइहैं वै। अच्छा ठीक है बहिनी, चलो। गोड़ धरी थे जिज्जी। खुश रहो हमार बहिनी। सर्कल ऐप, अपने शहर का अपना ऐप।